घुचके घुचुक होई रे। गुरुजी, फिर से एक और सुनावत ही। सुनाओ। छत पे सोया था बहनोई, मैं तो तन्ने समझ के सो गई। घुचुक, घुचुक, घुचुक। अरे, जब से छोट छोट लड़कियां बराती जाए लागेन, तब से वे भोजपुरी गाना घुचुक, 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 घुचुक। ये कौनो राष्ट्रीय गीत सुनावा यार, आज 15 अगस्त आटे। ये सुना के मारे एक तमाचा हियाँ लाल होइ गया। अब तू खलनायक गावत हा, कनी कहाँ कहाँ खलनायक चला आया। कौनो बढ़िया गाना सुनाए दे यार, राष्ट्रीय गीत आटे। आज भैया इतना राष्ट्रीय गीत सुना सकत है। मुझे ना याद है। वाह, ओका सारे याद आवा, देखा वा, वाह, बैठा वा। आए? चला आवे, अर्पित आवे, अगले कलाकार। अर्पित आवे, अपनी गीत प्रस्तुत करें। अरे अर्पित, कुछ याद के का है? Yes sir. ए सारे, कौनो बढ़िया से गाना बजाए के नचाओ, का सारे बढ़िया से पकड़ के लायक आई। रुका सरदार, हम गात नचावत हई। केहू बच नहीं पाई अखिया के चोट से, तहर लहंगा उठा दे बंदूक से। चला। डाकू। साले हमरे खाए, हमन के कहता डाकू, सरदार डाकू बोल, सरदार डाकू, जंगल के डाकू है। ठीक है। जेकर लूटी थे, इज्जत और प्यार से लूटी थे, ना लूटी ना है। ठीक है, जेकर कितना इज्जत प्यार से लूटत है। हाँ, चल पहले जंगल के पूरा सैर करा जाए। चला। चलो। डाकू यहाँ प्यार ना मिलता, यहाँ पेड़ पौधा मिलता है। चल सारे, सरदार डाकू का डाकू ना, ना डाकू तोका पे ही है। एका समझाओ, नहीं तो आज का पेड़ के भगा दे हियाँ से। नहीं, नहीं, डाकू का। फिर डाकू साहब, सरदार डाकू। हाँ, सरदार डाकू। सरदार डाकू, चल सीधा। सरदार डाकू में काटा पेला था। हाँ यार, डाका डारे तो काटा ना पेले, तो का रसगुल्ला पेले। चला सीधा। कौन है रे ते हथियार हथियार लइके आ रहा है? हम लइके घूमी डंडा, इस्तेमाल ना करी चाकू, हमार नाम बा सरदार डाकू। अच्छा, डाकू है तू सबे। एका बताओ हमरे बारे में। सरदार, हमार केहू ज्यादा करतन ना बात, रोज खातन मुर्गा भात। सबसे बताओ एका हमरे बारे में। हमार नाम बा डाकू चंगा, जेका लूटी तोका कह दी नंगा। और कुछ सुने को तो ऐसे सुन, ऐसे तो आगा ना सीधा खोपड़ी पाकिस्तान में, पाताल धरती पे, शरीर ता हमरे लगे गिरे। आज जना सीधा ही गोली दागा। भैया। भैया कैसे का पकड़ सारे का। इनका भैया ना, इनका मौसिया का। मौसिया सारे, इतना देर से का समझाए, बताओ का हमरे बारे में। इनका प्यार से कहा सरदार डाकू। सरदार हग्गू। ई सरदार हग्गू का तो सरदार डाकू। सरदार डाकू। हाँ, बस। भाग, ये भाग। तेन्नो सुन सरदार डाकू के चेला, सीधा चल लूट, और नाहीं तेरी पाइप ला दे तोका ठूक। ठीक है सरदार डाकू, चला। सरदार, वो हमारे लिए लुटते ना। चुप सारे, इतनी औकात ना हुई कि मार लुटबे। चल तू भाई गरीब के घर लूट। चला। चल। चलो। एक काम कर। कहो सरदार। गोली मार, गोली मार निकाल के। गोलियां खत्म है। कैसे मांगी? ए, गोली दे दे। तेरे पास दो चाहिए है? अरे, मत निकाल, दे दे। अपन वाली दे। ले, हमारी निकाल। लागी सा ना? मार के साथ। सरदार, घर से खा के आ रहे अचार, चोर होई के फरार, निशाने में ओकर चड्डी बची है। अरे सारे, तोका इतना दिन हम जंगले में निशाना सिखाए और तू गोली मारे, ये चड्ढी में लाग गया, गोली तो चड्ढी बची है। ए सरदार, झूठ ना बोले, आँख मारे सिखा रहे आ तू। तोका सारे इतना दिन निशाना सिखा रहे, तू कहता आँख मारे सिखा रहे हैं। हाँ, तो हमको मारे दे गोलियाँ। साले तू दूर मिला उसे। अरे चड्ढी में गोली के मारी से? ये तो मारी से। हम मारे, हम। तो कहते कहे गोलिया ला मार दे, तू तो कहे हमार गोलिया खतम होइ गया। खतम होइ गया, कहा तो रहे, कबो बंदूक हमका चलावे दे यार। चल सीधा जा, पकड़। वाह, चोरवा भागत बा, जल्दी मार। अरे सारे, हमका ना मार, चोरवा मार। गोलिया खतम हो गया। ले, हमार वाली गोली, जल्दी मार। तब हम ना मारे। अरे साले, हम अपना मारे बिना ना कह रहे, सारे चोरवा मार। अरे साले, चंगुआ काट दे दे, बंदूकिया चलावे को तो हमार किडनी बहरा कइ दी साले। अरे चोरवा दे, अब तेरा हम चोर न पकड़ पावे, चल अड्डा पे हमका लिया के, चल जल्दी। ए, सब ले लेबे। चलो। सरदार, गोलियां लाग रही, कहत रहे, चलिन ना पास, मैं के लड़की के देखा, उठा के लेके चलता है। काव करी साले, तू सब गोलियां ना मार पाए, हम कहे रूपे के ले चली अपने जंगलों में नचाए दी, जौन गोलियां लाग बा आराम मिल जाई। चला, लड़की चला, जल्दी, जल्दी चला, चला। इनका आज बहुत नचावा जाई। चल, डाकू के सोफा बैठ। एक यारी सुआरी ना होए के चाहिए, ना एक लहंगा उतार के मारा। इतना जान ले। एक चेलवे सारे कहाँ भाग गए? ये बैठी रहो, हम आवत ही। चलो। रुक पहले। अरे सारे, एक एक के पकड़ के लेके चला आए। ए, नहीं पकड़े हैं। जैसे दाल बिना भात अधूरा रहत, वैसे रानी बिना राजा अधूरा रहन, तबे पकड़ लाए हैं। कौन राजा? डाकू सरदार बजाए देथन सबके बाजा, आय। चाहे जितना बड़ा होए राजा, ले चला इनके वही बांधा पेड़े में। रोज के कमाइल खड़े खड़े। ए सारे डाकू! हमार सरदार जौन करत हन, सब सही करत हन, केहू के साथे गलत ना करते। अरे आखिर सामने माँ मेहरारू छेड़ता है, ई सही करता है? छेड़त थोड़ी है, प्यार करता है। प्यार ना करता है, बस एक बार खोल दे तो मैं बताई दी का करता है। ए चेलवा, अगर ओका बांध दीन हो, चले हरी तैयारी करे का नचावे के। ठीक है, समझ गया। हाँ सरदार डाकू जाता ही। हाँ, हाँ, ले चले का। ना है जइहे ना पता। ए रे, जा तू ना लग जा, ही नचाओ, हमहू देखी। रुका सरदार, रूपक नचाती, नाचा रूपा। मुझको राणा जी माफ करना, किनारे से हो। अरे सारे, कौनो बढ़िया से गाना बजाए के नचावे का, सारे बढ़िया से पकड़ के लायक आई। ठीक है। रुका सरदार, हम गाना नचावत हई। केहू बच नहीं पाई अखिया के चोट से, तहर लहंगा उठा दे बंदूक से। अबे साले। अरे सारे चेलवा, तेनहन ना नचाए पावत है, रुक हम आवत ही नचावे, कैसे ना नाचे आज ही। चलो। ए बाबा, मुझे खबर है, सबसे बड़ा हरामी साला ई सरदरवा बा, ओकरे बाद इन्हन चेलवा है। एक बार खोल दे बस बेटा, एक बार खोल दे। चेला। सरदार। जब सरदार के बात रोका जात है, तो ओका का करा जात है? सीधा रेल देवा जात है। जाके गावा। जब सरदार के हाथ कष्ट होत, क्यों मैं बोलत में? अरे चेला, ई गाना ना ठीक बा, कौनो दूसर गाना गावा। ठीक है। तोहर कमर की मटका हो, मारा टक। अरे चेलवा, कौन झटका मारिस, हमइन गिर गए। अरे रूपा आई हो। चल एक फिर से नचाओ। चला। लगा रहे केहू के जान, धमाका डाकू के होई। करे, इतना बढ़िया नाचत रहे, कौन गोला दगाई दी? वो बांधा था, वो कहता, हम कुछ ना करते, गोलवा दगाई दी। चल ठीक है, दगावे दे, चल नाच। राजक मेहरारू, बच के कहाँ तू त जाबू, जब तोहरे गाँव में बाटन सरदार डाकू, आरा छपरा बलिया हिले, जहाँ तू जाबू, हुआँ तोहका मिली है सरदार डाकू। आ, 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 सरदार डाकू, सरदार डाकू, सरदार डाकू। अबे साले। नाच के नचनिया भइलू कहाँ के जान हो, तोहरे दिला में। ए सरदार। अरे बाप रे। अरे सरदारऊ, इतना देर से हमरे मेहरारू नचावत रहा, अब हम तोका नचाओ। अरे चेलवा कहाँ गए रे? लइके भाग गए, छोड़ाओ, छोड़ाओ। ना, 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 ना। जल्दी नाचो डाकू ना, इतना मार मारब ना, गाँव में लाल हो जाए। चलो। मैं तारी हूँ भाई। हमरे सरदार के काम मन पे दू लइ जा, हम तोका हम दुई मिले लइ चलावा। हेलो दोस्तों, आज हम डाकू वाला कॉमेडी बनाए थे। यह कॉमेडी बहुत ही मज़ेदार है। आप लोगों ने पूरा वीडियो देखा है, जिस भाई ने हमारा पूरा वीडियो देखा है, आप सभी को बताइए, अगर हंसी मजाक के अलावा कोई अन्य कुछ दिखाया गया है तो उसके लिए हम लोग क्षमा मांगना चाहते हैं। अगर हमारा वीडियो पसंद आया हो तो हमारे वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें प्लीज भाई लोग। धन्यवाद। ई सार ह अंधरा, अपने गलती से कुल पेला जात है। ई हा सार गुंगवा, अपने ना बोले की वजह से कुल रेला जात है। ई हा सार बहिरा, अपने ना सुने की वजह से जेका पावत वही के रेल देत है। ए बे, चला का पूरी खा, मुझे इतना अनियार हो गया, कैसे चला जाए? पूरी कैंसिल कराया। कहाँ मूरी खाए जाएगा? भैया, तेका ज्यादा सुनाता है, मूरी ना, पूरी खाए चले का है। ई का कहता है बे? ई कहता है अंधरा गोली मारे का है। का गोली मार भी सारे, तेरे बाप समान ही है। आओ चल जल्दी मुर्गा लावे। अरे मूरी ना, पूरी खाए चले का है यार, तू बार बार मत बोलता है। पूरी खाए चले के बा, चला। चलो। सुन रे गुगुआ, आय? हमका सुनात ना, हम ज्यादा ऊंच सुनित है, अब ज्यादा ना डिस्टर्ब करे हमको। चल। मौसी का भाग गई सारे। अरे अंधरा। मैं तारी हो भाई। एना हमका छोड़ के नौतवा खाए चला गए का रे? कहाँ कौता खा गए रे? कौता ना बा, चला। मंदिर दिखाई के चला, दर्शन कर आई। इतना अनियरों में तेका मंदिर कहाँ दिखाई रे? अरे सारे मंदिर आ गए। हे भगवान, हमका सुनात नाय, हमरे कान के पर्दा सही कइले सुनाए लागे। मंदिरिया केतना दूर है? लागत है मंदिरिया आइए का। भगवान माँ दोनों आँख सही कइ दे, हमका देखाए लागे। और तो और हमारे बियाह हो जाए, 10 लड़कियाँ हो जाए, उन्हों देखाए, वो आनंद ना रहा भगवान। ए गुंगवा, तू मन्नतिया मांग ले। बैरा, तू मांग ले मन्नतिया। अबे साले। अरे सारे गुंगवा, तोका कहत रहे अनहरा के पकड़े रहो, अनहरा सार भाग गा। कहाँ मन? चल सारे। अरे अंधरा, तोका हम कहाँ कहाँ ना हेरे, पूरा गाँव हेर डारे, सारे मंदिर के ले गए दर्शन करावे, सारे तू कहाँ हियाँ भाग गया यार? अरे सारे चला ना मंदिर, ये तो दर्शन करता ही। अरे सारे मंदिर। मैं तारी हो भाई। चल ठीक है, चल। अरे सारे अंधरा, ते हमेशा हैरान रहते, अब की मारा तोका पकड़ के लाई। चल बैठ यहीं। पहुँच गए नौतवा। अबे सारे नेवता खाना आया ही, बैठ। कुर्सी है का? पाइप बताओ ता, पाइप। पाइप आ, पाइप। कहा था पाइप या मुलनिया रहा, देखात नाय बा कुछ। बैठा रहो। चले का घर लूटे? ता दिमाग उमाग ना खराब है रे, कहाँ घर लूटे चलब इतना आदमी है? गुंगो का इशारा करता है। गुंगो कहता ना चलबा लूटे तो आलू छोल गया। आलू? अच्छा, नौतवन पहुँच गए आलू छोले का। लावा आलू ये दे। अरे नौता भूत, चल साहब। चल जल्दी चोरी कर। अभी मजा आएगा ना भिड़ू। कौन है रे? बैठ, बैठ, बैठ। हाँ? हमरी खान चोरी करा करा, देखा कितना कीमती कीमती चुराई। ये ले यार, जा। लेकिन देखा, देखो ना, है ना, यही जानता। अरे, हमरे घर ही चोरी करी, काका कितना कीमती सामान चुराई ही, हाँ? अरे गुंगवा, अपने सब चोरी कई का है, देख कितना पैसा पाई गई। और अनहरा सार कनी काम मरत बा, अबे तक अउबे ना करिस चोरी कई। बड़का वाला में का बा? या अनहरा आए के पेले पड़ा बा भाई। अरे अनहरा जाति कहाँ कहाँ ना फंस जावा जात। अरे तेने हम कितना तेज चोरी कई भाग ले रे। कहाँ हेरी बे? हेरी ना कहत है, चोरी कहत है। चोरी? हाँ। चोरी कहाँ करे हम सब? हम सब भाग गए, कहाँ का होई गए सोनवा वोनवा? अरे हमका मलिकवा पकड़ ली, तू कंटा मारी, सुई गिर पड़े। अरे अनहरा सारे कुल के फंसा रहा थे। अरे इतना अनियार है, फंसा न रहा। ई सार कनी का का बक्कत रहा सारे पहिया। बैठ, बैठ शांति, बैठ। सारे अनहरू बहिरू सारे तो दोनों जने वैसे नहीं यार। करे अनहरा सारे कुल पे चपात रहा थे, हम और चपौगे, चल के भागे। ए बे, ये का जानत है? अरे पूछे तो ये का जानत है? इतना बताओ क्या? ए, मार के, तेरी, हट बे। कहिया से छोड़ के चली गइलू, हमके बना दिहलू भिखारी। ए भैया कुछ दे दा, ए भैया कुछ दे दा, ए भैया दे दा, ए भैया दे दा, कुछ दिन से खाए ना दे दा। करे साले, हम तोका कब से देखत है कि हमका गरियावत है, लेकिन हम कुछ बोल के ना, सुन सुन बर्दाश्त करते हो। ए भैया, काहे मारता है भैया? ई सारा बहिरा का हमका कब्बे से मारता है। बोला त हम सुनाता है कहीं मिली। ये सोचत है इनका सुनात मैंने जोन पाउब तोन गरियाई दे। मात मात इनका सब भिखारी हम भेज दे जेल। हम सरकार तरफ जनगणना करे आई, बतावा कितना लड़का आ, कितना खेलत आ, कितना बुढ़वा आ, सब बतावा हमका। और तो और कितना पेटवा में बाटे और कितना खेलत आ, बतावा अभी हमका सरकार के लगे कापी जमा करे। अबे साले। कौन है रे? अरे सारे अनहरा, भैंसी गोरू जनगणना होत कि मनई क होत है? सारे हम जनगणना करे आई, हम इनके मार मार बना देता एकदम। कौन है रे? भैया, हम सरकार तरफ जनगणना करे आई, बताओ कै लड़कियां आ तोहरे? अरे बे, 10 साल से शादी ना हुआ, लड़के मेहरारू बात करते थे। हम जनगणना न करब, अब घरे घरे लड़के पैदा करब तबे जनगणना करब। ई अनियारे में पेल के मार डावत। साला केतनो बड़ी महंगी मोबाइल ले ले, लेकिन साला कौनो गाना सही से ना सुना। लावा हम गाई दी। नेता ना प्रधान के, ना बड़का रंगदार के। लागत है हमसे अकेले उठ न पाए, लावा कोनो को बुलाई। ए भाई, यहाँ आवा। लइका तहाई, ए बाबू हम किसान के। साथ फिर हमका कौनो गरियावत आ। अरे सारे न ते हमका खियावत है, न पियावत है, काहे गरियावत है? सोचे ते कानवा से ना सुनात बा त ना सुन पाओ। साला एका बोलावत है, एका सोचत बा गरियावत है। सारे सोचत आ सुनात ना, कनवा से बहुत सुनात है। मार मार हड्डी गोड्डी तोड़ दे। ई है स्कूल के स्टूडेंट, अपने बदमाशी के चक्कर में हमेशा पेला जात। ई है स्कूल के खतरनाक मास्टर, पढ़ावे ला कम, मारे ला ज्यादा। साला हमार नमो मुँह देत। गुरुजी मुँह देत हन कि तू मुँह देत है गुरुजी इज्जत में? चुप रह तेरी माँ का। हमको मार सके तो तनी साइड हो जा। हमने बोला तेरी माँ का। साहेब, जे केहू भी कातिल रहा होए ना, भोजपुरी गाना का बहुत बड़ा आशिक रहा होए। हमार दोनों बेटवा सारन कनी कहाँ घूमे गा हाँ, इन्हन के हेरत है, न मिलत है, न कुछ। हम कहे सुबराइन सुबराइन तपता बार दे रच के ताप ली, न तेज जड़ात है। लावा जकिटिये पहिर ली। या, सबका ठंडी में गांड फटी, हमार जकिटिये फाटि गई। का बताई बेटवन, कहे ले आवा एक जाकिट, ना लावत हाँ का। बतिये ना सुनते सारे। ए, का पहिरी भाई, चिथरा है, बजा दे तो पहिरबो न करब। अब आवे दे बेटवन का, बस तपता बरवा ली, वे तापत। अबे साले। बाबू। का भवा इतना हाफत है? छोटके भैया के पता ना पंडित के बगिया में कनी के मार के फेंक दिहिस। कैसे भवा ई बेटवा? पता ना है। के मारिस? अच्छा। पता ना है। कुछ ना जानता तू, खाली देख के आवता है? हाँ, गरम खेत भरे। हाँ, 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 खेत भरे पाइप वाइप लग गया तो? हाँ, तबे। वही मार फेंके यहाँ? हाँ। अच्छा बेटा, जा हल्दी पुलिस बुलाओ, बताई। बाबू, पुलिस न बुलावा, सीआईडी बुलावा। काहे सीआईडी बुलाई? पुलिस न पकड़ पाए का? पुलिस न बुलावा, पैसा लियो, कातिल न पकड़ पाएंगे। अच्छा चला बेटवा, जा सीआईडी बुला के लावा तुरंत। जाते ही बाबू। कनी कैसे हमरे बेटवा के मार देन, बतावा ले। तोहका जानता का करे बुलाए है? हाँ साहेब। भुल्लनपुर से फोन आए बा, एक जने के बेटवा के मर्डर होइ गए बाटे। चले का, कातिल पकड़े का अपने सबका जान ले, आए? ठीक है सर, चला। आओ चली, फट चला से चला। जल्दी। कहाँ बेटवा, ये चला आया, स्कूल ना होता है। हम सर सीआईडी वाले ही। देखिए, हम लोग सीआईडी से आए हुए हैं। आपके घर से फोन गया था कि आपके बेटे का मर्डर हो गया है। हाँ साहेब, हमरे बेटवा के मर्डर होइ गया बा। क्या करने गए थे? खेत सींचने गए साहब। कहाँ पर गए थे? पाठक के बगिया में साहेब। पाठक के बगिया में गए थे, वहाँ पर हमको लेके चलो, पूरी जांच होगी वहाँ पर। चला साहेब फिर। आपका बेटा कहाँ गया जो फोन लगवाया था? बेटवा, ए बेटवा। हाँ बाबू। ये सीआईडी आया है, इनसे मिल ले। जय राम सीआईडी। हाँ, जय राम। चलो, वहाँ पर लेके चलो, फट दिना हमको, चलो। ओए दादा। हाँ भैया। अभी कितना दूर है तुम्हारा खेत जहाँ पर उसका मर्डर हुआ है? अरे साहेब, पहुँचिन तो गई। का खेतवा हमरे घर रहे साहेब? अरे घरा न रहे, ले चलो, देर हो रही हम लोग को। अच्छा चला तो तबे पहुँचबे। साहेब, हमें तत्ती लागत है, हम जाते हैं। अरे। का यार, एका पठा देता कहाँ? भाग जाता अपने भैया को, तुम मदद ना करता है, का बताई? हाँ तो चला जल्दी जल्दी। चला। चलो। साहेब, रच के हल्दी हल्दी चला। लाठी टेढ़ और शरीर टेढ़, अपना तेज से चली ना पावता, हमका कहता तेज से चला, हाँ? अच्छा साहब, चला, हमारे हल्दी हल्दी चला, चला। हाँ, आवा जल्दी से। हाँ यार दादा, हम जा रहे हैं कातिल पकड़ने, अबे तोहरे चलते हम सब खुदे कातिल बन जाबे। अच्छा साहब, चलते ऊपर। अबे गाँव वाले कहिए दादा को हमारे मार दिए होते। चलो जल्दी से, देर हो रही हमको। चला साहेब। चलो। साहेब, ये हमार खेतवा, यहीं बैठ के तापत रहन। हाँ यार, तो बगिया में हमको दिख गया एक लोग, वही वहाँ पर सफेद सफेद चादर से लेटा है, देखिए वहाँ पर, हमको लगता वही है आपका बेटा। चलते हैं वहाँ पर। चला साहेब। ये देखिए दादा, आपका बेटा यहाँ पर लिटाया गया है। एक काम करिए, आप यहाँ से जाइए, अब ये सीआईडी का काम है, अब इसको हम लोग करेंगे। ठीक बा भैया, कह द्या सही से, हेर द्या। अरे हेर देब, आप जाइए। चलिए अपना काम शुरू करें आप। साहब, शुभ काम करे से पहले मिठाई खाई लेला। ये शुभ काम है? किसी के घर का चिराग चला गया है, तुमको शुभ काम लगा है? साहब, सुबेरवन के किहाँ चिरगवा जलत रहन है। अबे यार, वो चिराग की बात नहीं कर रहा हूँ, उसका बेटा यहाँ पर, उसकी मृत्यु हो गई है। अच्छा साहब, वही कहीं समझे। हाँ, इसको रखो। कहाँ तुम मिठाई उठाई पा जाती हो यार? अरे, रास्ता में खरीद ले रहे हैं। गजब यार, तुम आदमी हो। चलो, ये निकालो इसका, पहले इसको चारों तरफ बांधो अपना। लो, पकड़ो यहाँ से। बांध दिए? हाँ, बांध दिए साहब। साहब। बेटौना हमार मर गए बा, बॉक्सिंग करौबे का ओसे? अरे यार दादा, तुम मेरा कान पका दिए हो, मारे हो। का करी साहेब? ये बॉक्सिंग करने वाला है, इसको हम अपने सेफ्टी के लिए इसको बांधते हैं ताकि इसके अंदर कोई आए ना, मुजरिम को आसानी से पकड़ लिया जाए। अच्छा साहेब, जानत ना रहे, जात। कातिल बहुत खतरनाक है। अच्छा साहेब। अभी यहाँ पर पूरी खोज करेंगे, देखते हैं क्या क्या मिलता है उसका निशान। जी साहेब, जी साहेब। यार, कहीं कहाँ पर चले आए हैं, कैसे कैसे लोग हैं यहाँ पर, देखिए। हाँ साहब, बांधू रह देता है इनका। चलो, हो गया, चलो अब इसकी खोज करो। रुका साहब, रुका। का हुआ बे? पहले ग्लव्स लगावा। ग्लव्स? हाँ। हाँ, तो ऐसे बोलो ना, क्यों चिल्ला रहे हो इतना? हाँ यार, कहीं कहीं पर तुम अपना दिमाग लगा लेते हो। हाँ साहब। चलो, अब देखते हैं क्या मिलता है। चला देखा। साहब, ये लाली मिली गया। लगता है कातिल बहुत बड़ा आशिक था। लाली का। अबे साले, ई लाली का आशिक नहीं था। का? मेहरारू का आशिक था। अच्छा, हाँ, मेहरारू लगावत ही होता। हाँ, एक हमारा मेहरारू की लाली चुरा के लाए रहन। अबे साले। ठीक है साहब, जान गए। और कुछ हेरो? साहेब, जे केहू भी कातिल रहा होए ना, भोजपुरी गाना का बहुत बड़ा आशिक रहा हो। वो काहे बे? ब्लूटूथ लगाए मारे बा। अरे सारे, ब्लूटूथ लगाए के मारे बा का भोजपुरी गाना का आशिक रहा होए? अउ का साहब, गाना सुन के मारे बा ओका। हाँ, यो हो सकत है। आजकल देखते हो आप, भोजपुरी गाना ट्रेंड करत बा सार। हाँ, लेकर रख लेता। अरे, ये सब रखा है, या देखा था? लाली वाली साल लाली मिल के बाटे, जौन तगड़ा कातिल रहन साला, भोजपुरी गाना का आशिक रहन है, मेहरारू का आशिक रहन है, का बताई। चलो हीरो। साहेब, कातिल एक निशान और छोड़ के गवा। ई का हो बे? सेंधूर। हमका लागत है साहेब, कातिल रड़ुआ रहन, लइ जात रहन बियाह करे। अरे यार, हमारे ये समझ में नहीं आ रहा है, कातिल भोजपुरी गाना का आशिक था कि मेहरारू का आशिक था कि साला रड़ुआ था? पता ना साहेब। साला कहीं क्या क्या छोड़ के गया है निशान अपना। और हेरी? एक काम करो, दादा से चल के पूछते हैं तुम्हारा बेटा कैसा था। चलो। चलो। ओ दादा। हाँ साहेब। तुम्हारे बेटा का शादी वादी हुआ था? हाँ साहेब, ओकर शादी भय बा, 12 ठी लड़के वहाँ ओकरे। इसका मतलब ये है कि तुम्हारा बेटा आत्महत्या नहीं की थी। नाहीं साहेब, कुकुर ओकरे काटे बा जौन आत्महत्या कइ ली अपने आप। अरे, हम ये नहीं कह रहे हैं कि उसको कुकुर काटा है। अरे, हम पूछ रहे हैं, हमारा काम है जांच पड़ताल करना। हाँ तो दादा, बस एक बात और बताइए आप। हाँ, पूछा साहेब। क्या आपके घर में कोई रड़ुआ था? नाहीं साहेब, हमरे घरे में एको जने ना रड़ुआ। अरे, आरी बगल कोई रड़ुआ था? हाँ, बगली बाटे न एक जने। हाँ, तो उसी का किया धरा है ये सब। उसी ने आपके बच्चे को मारा है। हाँ? हाँ, हमने ये देखिए, सिंदूर पाया है, ओठलाली पाया है, साथ में एक ब्लूटूथ पाया है। हाँ साहेब, वो ब्लूटूथवा हरदम लगाए रहत रहन। हाँ, तो चलिए उसके कान में लगा के चेक करेंगे, ओठलाली भी लगाएंगे, साथ में उसकी मांग भी भरेंगे। अगर पता लग गया तो उसको ले चल के पुलिस के हवाले करेंगे। ठीक बा साहब, चला तुरंत चला। हाँ, चलिए, हमने पूरा जांच पड़ताल कर लिया है। अब आपके बेटे की लाश यहीं पर रहेगी, हम लोग चल रहे हैं उस कातिल को पकड़ने। चला साहब, चला। चलो। पड़ोसी क तो अपनो मारिन दे ही हम। अब ऐसे खेत जोतब वो, ससुर बड़का रंगबाज बनत रहेन हमरे सामने। साहेब, वह बैठा बा कातिल। पूरा परिवारे भरे में उहे रड़ुआ बा। अरे यार, तोरे पूरा परिवार में वही रड़ुआ है? हाँ। चलो फिर उसको चलते हैं पकड़ने के लिए। तुरंत पकड़ के ओकर गटई दाब दे तुरंत। अरे यार, हम गटई दबा के खुद कातिल बनेंगे? हाँ। उसको ले चल के पुलिस के हवाले करेंगे। मैं न पुलिस के बुलाए दी। अरे यार, अभी उसको कातिल के इतना खोज करके अगर नहीं पकड़ते तो कैसे पकड़ते, तुम बताओ? हाँ साहब, चला फिर चला। आओ चलो। चलो। क्या बे, पूरे गांव में तुम ही रड़ुआ हो? हाँ, रड़ुआ ही, तुम्हारा शादी करोगे का? शादी नहीं करानी है, तुम अपने पटीदार के बेटे का मर्डर किए हो। ये कहा था है? कोई कह नहीं रहा है, तुम्हारे खिलाफ हमें ढेर सारा सबूत मिला है। वो कैसे, दिखावा? दिखाओ इसको। ये देखिए, ब्लूटूथ मिला है, इसमें भोजपुरी गाना भी बज रहा था। लगता है तुम भोजपुरी गाने के बहुत बड़े आशिक हो। ये देखिए, ओठलाली भी मिली है। लगता है जा रहे थे किसी लड़की को ओठलाली लगाने क्या? अरे साहब, गलती हुई है। ये देखिए, साथ में सेंदूर भी मिला है। तुम सेंदूर लेके घूमते हो, रास्ते में किसी की लड़की मिल जाए, सीधा सेंदूर लगा के शादी कर लो, हाँ? और किसी का मर्डर कर दोगे दिन दिहाड़े। अरे साहब, बहुत बड़ी गलती हुई है, छोड़ दे। गलती नहीं हुई है सर, तुमको अब सीधा ले चलेंगे पुलिस थाने, वहाँ पर तुम्हारे नाम एफआईआर होगा, साथ में तुम्हें 5 साल की सजा होगी। अगर ऊपर से ऑर्डर आ गया ना तो फांसी भी होगी। अरे साहब, साहब, इतना ज्यादा करता है। अब मत रो, दादा के सामने रो, दादा जो कहेंगे वही। अरे दादा, छुड़ा ले दादा। हमरे बेटवा के मार डारा, भाई माफी मांगता है तू। अरे दादा, तू छोड़ दे, छोड़ दे दादा। अब सीधे तू जेल जा, जा। ज्यादा माफी मत मांगो, दादा जो कह रहे हैं वही होगा। चलो सीधा जेल, अब चलो, चल। हाँ, चल। देखा दरोगा साहब, तोहरे सामने हम कातिल हाजिर कर दी। का करे बाटे? अच्छा। ये भुल्लनपुर गांव में एक जने दादा रहन, उनके बेटवा रहन, हाँ। ओकर मर्डर कर दीन रहन। मर्डर कर दिए रहन? हम और ये दोनों जने मिल के पूरा खोज करके कातिल तोहरे सामने हाजिर कर दीन। एका लइया तुरंत जेल में बंद करा। चल, चल, चल। बहुत सही सीआईडी साहब, ऐसे सब करत रहा, तोका पैसा मिलत रहे, टेंशन न ले। अरे सीआईडी तू हल्के में ली ना। और अच्छे का? अच्छे पकड़ लेत है तू, बता बता। हम हल्के में लेबे करब, हमरे आगे तू हल्के में हवे। हल्के में ही? और का? अब कुछ मिले कि ना, तोहरे सामने लायक कातिल हाजिर कर दी। अबे हमारे पास सैलरी वाला बे, अबहीं दे ना पाओ। चला उधारी पे है। ठीक है, चलते हैं। हाँ, चला। अरे दरोगा साहब, छोड़ दे। ऐसा मर्डर कर दे, हम छोड़े के बात करता है। अरे छोड़ दे दरोगा साहब। इतना मार मारब ना तबहीं। छोड़ देबे का? छोड़ब नहीं, छोड़ा सारे। अब की वोटवा माँ फिक्स करे रहो। ई है सार आंधर प्रधान, भौकाल ज्यादा काम कम करत। ए चमचा, इतना अनियारे में चल मांगे। अरे प्रधान, कहाँ नोट मांगे चले का है? नोट ना कहते, वोट कहते। अरे हमहू सुनात है नोट मांगे चले का है। हिंग उल्टा बोलत है, वोट मांगे चले का है, वोट। अच्छा, वोट मांगे चले। हाँ, वोट मांगे। हाँ, तो चला। चलो। प्रधान जी, लल्लू घर आई गया। इतना अनियारे में तेरे कहाँ घर दिखाई दे रे? अरे प्रधान जी, घर आके बुलाई, ये लल्लू निकला। आइए। ला प्रधान जी बैठा। अरे प्रधान बैठा। ते बैठ गए रे, कहाँ रे हमारे कुर्सी पे? अरे नहीं, तू कहीं बैठा, कहीं बैठ गए। हमका कहीं बैठा, तोका ना कहीं। वैसे लल्लू बेटवा, हाल चाल तो ठीक है ना? घरे काम वाम सही चलता है? प्रधान जी, हाल चाल ठीक ना है ना, हमार कॉलोनी ना पास भवा अबे तक। अरे प्रधान जी, कहत बा हाल चाल ठीक बा, कॉलोनी हमका मिल गया बा। सही से एका सुनात ना, ते ज्यादा ना बोला कर। कहत बा हमका कॉलोनी ना मिली है। अरे कहता, तुम तो कहता कॉलोनी मिल गया बा। कॉलोनी ना पास भवा। अच्छा, कॉलोनी ना पास भवा। हाँ। आप पास होइए, पास होइए। चला प्रधान जी धई गए। लल्लू बेटवा, और कोनो दिक्कत आए तोका? हमार लोअर फाट गई, बस सिवा देते हैं। ला प्रधान देखा। अरे लल्लू बेटवा, एका हम कहाँ सी पाउब, हम तो आन्हर ही। तो आप का कहता, हाल चाल बतावा। तो हाल चाल पूछत है, चड्डी फाट है, एका पूछत है। जा सिया लावा। अरे हे सारे, दूसर कौनो बताओ। हमें ये लैट्रिन बनवा दे। अबे लैट्रिन वाला कई ना बताओगे, और कुछ बताओ। का और बताए, का मुंह बंद करा दे प्रधान जी इनके। ए, चुप रहा, वोट के सवाल आ जाए। अच्छा, नोट के सवाल आ। अरे भैया, तेका वोट का तो हमका ना मिले, का अगर बेइज्जत कर देता। अच्छा, ये चल गया, चलो। अरे भैया। इन्हन दोनों आंधरा भैया आए हैं, वोट मांगे, वोट ना घंटा दे दे। देखा था प्रधान जी, ता दुई वोट फिक्स करा दे, कहीं सारा वोट तो इनका मिले। अरे भैया, तेका कुछ सुनात ना, हमार का एको वोट न देउ। अरे यार प्रधान जी, वो कई वोट तोका पूरा दे, आओ चला दूसरे के घर। निकरा हो मगरो, प्रधान जी आया। इन्हन सारे अंधरा बहिरा जीते के बाद एको दिन नहीं है, वोट मांगे हमेशा पहुंचे। आवा सही अंधरू। का रे बहिरा, ये अंधरवा बरबरात है। बरबरात मैंने तोका आशीर्वाद देता हूँ भाई। ले, ले प्रधान, पैसा ले, पैसा। का मंगरू, इतना दिन से कहाँ रहा? जब तू हमारे का ना देख पावता, तो का हमार काम करबा तू? अरे, ये तो कहता हमार सारा काम होइ गयो बाटे, तब का उनके काम करबे? अरे बहिरा, कहत बा हमार काम ना भवा। अच्छा, काम ना भवा? हाँ, काम ना भवा। आप काम बताओ, प्रधान सब पूरा करिए, आन्हर रहन लेकिन काम सब पूरा करन। हाँ, बतावा। प्रधान, हमार पेट जरत, हमका दवाई चाही। ए बहिरा, इनका दवाई दे। प्रधान जी, लागत है का टॉनिक दे बिना कहा था का? ला जा, तू सीसी मार दे भाई, एकदम दांत पेट दूर हो गई। कवन आ रे आंधर बहिरा, आइया हमरे दुआरे भीख ऊख मांगे। भाग, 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 भाग। बस प्रधान जी, यहू क वोट कंफर्म होइ जा, आशीर्वाद दे के भगाए बाटे, वोट एके मिल जाए सारा। पहले एका बताओ भैया, तो टॉनिक दे कि दारू दे? कहाँ मेहरारू दीन है? भैया, ते का कहत ही, दारू दे ओका? ना, ना, दारू ना दी, तो जोन दिन रहे, वो हम दे दिन ओका, ओका इसमें थोड़ा पेटवा गड़बड़ है, एक दिन दे दिन ओका। ओका कह रहे टॉनिक दे, ओका पेट पिरात रहा। चला, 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 ओकर पेट सही होइ गया, चला। ए लल्लू, प्रधान है, कुर्सी लाइ के दे। का बताई प्रधान जी, हम बहुत बड़ा गरीब है, कुर्सी हमरे पास ना है। ए प्रधान, ई कहत बा हमरे खाए के सुरती ना बा। ए सारे, तब भैया सुना ना है, उ कहत बा हमरे कुर्सी ना बा। कुर्सी ना बा? हाँ। हाँ, तो प्रधान जी, एकर लायक कुर्सी दे। अबे जीते देबे। हाँ, अबे जी जाबे तू, अबे जी जाबे, बैठा ही भाई। अरे बहिरा, जब जीत जा प्रधानी में, तबे ते का कुर्सी उर्सी लाके देबे। कहता ओका सुरती न देबे, सुरती काहे ना देबे ओका? हाँ, बहिरा, ते बोला ना कर। का कहता? कहता ये का, आप जीत जा तबे कुर्सी देबे। अच्छा, जीते के बाद कुर्सी देंगे तोका। दूसर कोनो परेशानी बतावा। हाँ, बतावा। हमरे 20 ठे लड़का, उनका चला खाना खवावा। खवावे खाइए ना बाटे, तो लड़कवा 10 ठे काहे पैदा कर दे। कहाँ प्रधान जी, मैदा दुई बोरा गिरा बा। अरे, ऐसा ना कहत है, 10 ठे लड़का पैदा कर ले, यहाँ खवावे खाइए ना बा। अरे सारे, जब खवाओगे ना, तब का लड़कियाँ पैदा करे? प्रधान जी बुला ले, खवाइए। अबे साले। मेहरारू लड़कियाँ सब। हाँ। तेरे अंधरे प्रधान की ते आया, वोट मांगे कि लड़का मांगे आया है? अरे भैया, बचा इसको, बचा, बचा। अरे प्रधान जी, यो वोटवा कंफर्म होइ गया। बस मारे भले बा, लेकिन वोटवा यहू के मिले। भैया, सारे आते हमरे साथे वोट ना मांगे जाबी। कई दिन तो हम अलगे जाते, अलगे जाती। प्रधान जी, लास्ट मौका, लास्ट मौका। आज चल तोका भंडारा खवाए लाई। चला। अरे प्रधान जी, यहीं बैठा, यहीं पूरी सब्जी मिले, वहीं खाए का है। अच्छा, कटोरा लेंदा है, एक लाठी यहीं रख दिया। पूरी सब्जी वहीं मिले, खाया। चला, ठीक बा। अरे साला, ई प्रधनवा आन्हर बा, एका थोड़ी पता बा हम भीख मांगत हई। एका पूरी सब्जी खवावे के बहाना, भाई, जितना भीख मिले सब जेब में रखब, प्रधान का भगाए दे। अबे साले। हाँ प्रधान, रुका रहा, पूरी सब्जी आवत क्या है? कब ले आए रे? 1 घंटा से बैठा है। अरे आवत क्या है? देखा बर्तन के आवाज आवे लाग। आवे लाग बर्तन के आवाज। बस, बस, बर्तन खनखनाता, पूरी सब्जी बहुत जल्द मिले वाली है। तो हमका पैसा लागत है, खन्न खन्न गिरता है रे। अरे पैसा नवा कलछुल के आवाज आ, बस चिंता न कर, देखा हुआ पूरी आवत है, पूरी खा देना है, सब्जी खा गया हुआ है, सब्जी चावल। हाँ। हाँ, रुका रहा, आवत है, पूरी वाले चला जनता नहीं सकते। अरे प्रधान, तू कब से भीख मांगे लागा? ई बहिरा हमका भीख मंगवावत है थे। अरे भीख ना मांग, पूरी न लिए जा यार, पूरी ना खाते प्रधान जी। पूरी दे यार, हम तो होया का कटोरा लेके आया घर बड़ा में, तू जान तो बा भीख मांगे आया। पतरी मिल दिया, पतरी अबे तोका देवाई दी, तेरा कटोरा रख दे। हमसे झूठ बोलत है, हाँ? अरे प्रधान का भा? हमसे भीख मंगवावत है, हमका देखा ना तो हमका पागल बनावत है ते। अरे बाप रे! अरे सारे हमका झूठ बोलवा के भीख मंगवावत है ते। भाग सारे बहिरा, हम तेरे साथे वोट न मांगब, हम अकेले वोट मांगब। लागत है भौजी घरा आइ गे का? का भौजी हमसे रिसिया गया है का? हमका वोट वोट अब की ना देती है, न मिलबे करू अब की। अब की वोटवा माँ फिक्स करे रहू, ना का वोटवा न दे। और लड़के न कहे, एक ठे तुम माँ भौजी या भैया के वोटवा, अपनो वोटवा हमका फिक्स करे रहा तू। अरे भौजी, वोटवा देबू? अरे प्रधनवा, हमका ते मार के भगाए के बाद आके हमरे घरे वोट मांगत है, हमरे गाय से, हाँ? चाचा। कौन है रे? ए चाचा, चाचा, अबकी हमका वोटवा देहा, तोका दुइ ठे कॉलोनी देवाइ देब, मेहरारू देवाइ देब, मेहरारू झुमका उमका देवाइ देब, तोरे का घर ओर ना बाटे, कॉलोनी देवाइ देब, सड़क ना बा, सड़क देवाइ देब, नाली ना बनिया, नाली देवाइ देब, कौनो दिक्कत ना ल्या, अबकी सब तोका मिल जाए। और तो और तुहिन एक ठी माँ चाचा है जौन हमका हर साल जिताए देत है। चाचा, काहे बोलत ना बाटे? ए बच्चा, रसरी लेके आओ बड़ी वाली। अभी मजा आएगा ना भिड़ू। लागत है कोई फंसा था मालिक। हेलो। काम मिल गया रे। हेलो अम्मी, काम मिल गया। अब तोका बर्तन ना माजे के पड़े। अपन बड़ा के अब घर बने, अपन चार चक्का है। ठीक का काम में लेट होता जाता है। अबे साले। हेलो मेहरारू, लिपस्टिक के खर्चा हम उठाउब, तोहे बेटवा के दूधे के खर्चा हम उठाउब। चला ठीक है, हम जाते काम में। हेलो, हाँ बाबू, सपना पूरा होत बाबू, काम मिल गया। अम्मा से कहि दा, अब साड़ी के खर्चा हम उठाउब, घरे के पूरा खर्चा उठाउब, दारू के ठेका जौन बनता ओके ठेका दइ दा, पूरा सामान गिरवाउब। अच्छा चलते ही बाबू, काम मिल गया है। ए, गाड़ी उठाओ। मैं तेरी हूँ भाई। आदर्श लेबर। अर्पित लेबर। ठीक है यार। इनका ना जानते? हम जैसे गरीबों की स्त्री। तन्ने में तन्ना, तन्ना। काम मा कर लेबे, बहुत बड़ा ठेका है। अरे दारू ठेका है का? दारू ठेका ना बा, ठेका दे ही काम करे के ताई। हाँ, बगली ठेका रख दे, काहे से हमार लेबर बहुत तेज काम करत है, एक घूंट मारिए, पूरा काम फाइनल। ये कहत ही काम करे का, ठेका ना कहत ही। अरे चाहे इतना बड़ा ठेका हो, सब बन जाए। अच्छा, कबो कुछ बनाए यहाँ? आठ मीनार के नाम सुने यहाँ? बस, बस, चार मीनार। हाँ, चार मीनार। एका तो अंग्रेज बनाए रहे। अरे ओका अंग्रेज बनवा रहे हैं। ओकरे बगल देखा कि लैट्रिन यार, लैट्रिन के बगल देखा कि दीवार उठी बा। ओका जौन तो दीवार उठी बा ना, ओका ये दोनों हमारे लेबर बनवाए हैं। अच्छा, और कुछ बनाया है? और जौन ओका पेशाब शब्द लिखा बा ना, ये सब खुद अपने हाथ से लिखे यहाँ पेशाब शब्द। अच्छा, और कुछ बनवाया है? हाँ। हावड़ा ब्रिज, हावड़ा ब्रिज। वो जो हावड़ा ब्रिज है ना, ओका ये दूजे ना अपने हाथे से मसाला बनाए के ढाले यहाँ। हाँ। 5 दिन लागा। और कुछ? और कुछ का? दिल्ली के लाल किला देखे हैं? लाल किला गेट जौन बना बा, ओका हम बनाए रहे हाथे से। हाँ। पूरा 1.5 महीना लाग गया। अच्छा, चला काम शुरू करा। ए मालिक, कुछ एडवांस लागी। कितना? 5000। 5000 ना, 5 करोड़। ए, जल्दी जा, ईंटा लेकर मसाला। मैं तेरी हूँ भाई। No, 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 no. ई का बनाए है रे? मालिक, ई हावड़ा ब्रिज, ई बुर्ज खलीफा, ई लाल किला, ई शाहजहां ताजमहल। मैं तेरी हूँ भाई। सारे के का कमरा बनवत का है, ई तो बुर्ज खलीफा बनवत है। एकदम मार डाउब हमार। मालिक, मालिक, लास्ट मौका, अबकी बन जाएगा, मालिक, बन जाएगा, बन जाएगा मालिक, अबकी पूरा घर बन जाएगा। तू कमरा बनवे का है? हाँ, हाँ, मालिक, बन जाएगा। हाँ, जा, जा। चलो लो। जा। चल, एक काम का नाप के दिखाओ। मैं तेरी हूँ भाई। अरे, अबकी घर न बना पाए ना, तब की तोका मारिन डाउब। मालिक, मालिक, बच्चा भूखा मरता, लास्ट मौका। चल, चल, ठीक है, चल बना, अबकी साइज बनाए। ठीक मालिक। बना। ए लेबर, तू सब काम करा, हमरे थोड़ा पेशाब लग गया, पेशाब करके आवत है। अबे साले। और ईंटा मसाला कमी ना हो के, जितना ईंटा है सारा ढोइ रख जा, आवत है थोड़ा, आए? ठीक है, ठीक है, जा। चलो। केहू बच ना पाई अखिया के मार से, तोहर लहंगा उड़ा देब रिमोट से। मालिक, थोड़ा बाथरूम लगा रहा। अबे साले। मैं तेरी हूँ भाई। और साला मिस्त्री मारता है। मैं तेरी हूँ भाई। और बना दे। अब की सही से काम करे। आए। जा। मालिक, हमका ढेर मारती ना, हमका ठंडा चाहिए। अरे का समझा रहे हो, समझा रहे हो? चला बा। हेलो। आए? हाँ, अबे मार 1.5 करोड़ काम चलता है, हम कुछ करब उरब ना। हाँ? काटे फूल रख दे, अबे वहाँ काम चलता है। हाँ, चला ठीक है। ए रे, रुक, पहले दीवार नाप ली। नाप ले बा। मैं तेरी हूँ भाई। ई का गोल गोल बन गए बे? दिल। दिल, दिल। सीधी कर, सीधी कर। बस, बस, मालिक। मैं तेरी हूँ भाई। मैं तेरी हूँ भाई। लेबर, जा रसरी लेके आ बड़ी वाली। अभी मजा आएगा ना भिड़ू। लागत है कोई फंसा था मालिक। खींच। मालिक, मालिक, मालिक। लेबर से गलती हो गई मालिक। ना, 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 मालिक। लेबर से गलती हो गई मालिक। अरे मालिक का फंसा नहीं। मालिक, मालिक, मालिक। मालिक, लेबर, लेबर, लेबर। लेबर, मालिक, मालिक, लेबर। मालिक, मालिक, बैठा। मालिक, नया, नया लेबर, हाँ, जान ना बोलते, मालिक। मालिक, मालिक, काम पे खिलवाड़ नहीं, मालिक, काम होगा। काम होगा। चल साले। अबे मार डरता हमका। अरे मालिक, नया, नया लेबर। पूरा जाके मार काम पूरा कर देना, तो का सका मार मार भगा दे। अरे मालिक, हो गया फाइनल। अरे जल्दी जल्दी जो, मालिक गुस्सा हो गया। हाँ, जल्दी, 5 दिन के काम 1 घंटा फाइनल कर। ओके। मालिक, नाश्ता का समय हो गया, थोड़ा चाय। अच्छा रुक, लावत आई। मालिक, थोड़ा डबल रोटी मिल जाएगी, दोस्त। काम एको ना भवा, डबल रोटी खाई है। मालिक, पाव भाजी मिल जाए? मालिक, बिरयानी मिल जाए? साले देखा था, वैसे मालिक बिगड़ता है। पाव भाजी बिरयानी खाई है। भाग, दीवार जुड़ गई, चल भाग, मालिक से पैसा मांग। मालिक, चार कमरा बन गया, पैसा दे हमार सबका। अबे साले। चला कमरवा देखाइ के लावा, तब फिर पैसा हाँ, तो आज ना आए बहू। पैसा। 5 लाख। का लेत बा? लावा फोन कइ दी, बताइ दे गाँव में राशन बँटत है। हेलो, हाँ लल्लू, पूरे गाँव बताइ दे राशन बँटत है, जा चला जा, पूरे गाँव बताइ दे राशन बँटत है। अरे आज ही बँटे यार, लास्ट डेट है यार, जा बताया पूरे गाँव राशन बँटे जा। ना कोई फोन होगा, ना कोई बहाना होगा। मेरे मामा की शादी में जरूर से जरूर आना। यहाँ पे दुनिया। का कहत रहे हैं? का कहे हैं? मामा शादी में ना आए होगा, कोटेदार बनाया, राशन ले आवे का है। आज पापा ना बातिन, चल राशन बेच के खा ले। चल। क्या है? राशन बँटत है आज। ठीक है। ए, लौड़े, राशन बँटत है, बाप को बता दे अपने। ठीक बा। चला जे राशन बँटत है। यहाँ भेड़ ना दोबी जाती है, ठीक से बैठ, राशन ले आए। ये मगरू बेटवा में ढकेलत है। अरे मगरू बेटवा में ढकेलत है, बका गया है, बाप कहाँ गए? हमारे पापा के पेट झरत बा। चल, हम एक एक मिनट लाइन से कार्ड जमा कर। चलते लाओ। का बा? जल्दी आओ, अंगूठा लगाओ। हाँ भाई, कोटेदार। चल, यहाँ आओ। चलो ना, अंगूठा लगाओ। अरे, रतिया में सुरती बना खाते खाते अंगूठा ना लागत है। बाप का कहाँ गए? बाप कहाँ काम है? चल, अच्छा लगाओ। चलो, होई के जा। छगन, यहाँ आवा जल्दी। कोटेदार, आओ तई। आओ जल्दी। चलो, अंगूठा लगाओ। चड्ढी नारा बंद करे था कि यार, हंसने लग गया। तो काहे अंगूठा ना लागत है? पता ना। चार डिटॉल साबुन से हाथ धोता पहले जा, गंद हाथ है साली। जा देख ना, हाथ नाला साहब कब्बे से लेट होत बा हियाँ। कोटेदार, हम जाते हैं। जा जल्दी जा। चल रे, कोटेदार आए बा। अच्छा, चला। तो साफ न करे देवा करो। जल्दी चल। इतना देर कहाँ रहे लौटे? तो कहाँ कोटेदार? तेरा दिला का उठा। चल ठीक है, जा, बैठ। श्यामू। हाँ, कोटेदार। आवा जल्दी, राशन में अंगूठा लगावा। पहले भरिन ले, तबे अंगूठा लगावा। गलती होई, गलती होई। चल, रख बोरा में। चल, अंगूठा लगाओ। अंगूठा ना लागता, बियाह बहुत चार लड़के हो जाते हैं। हाँ। कोटेदार, भर ली रसनवा, जौन कहत रहे हो। अरे, इतना जने आया का, सब चूतिया है का? अरे, कोटेदार, चूतिया ना, भर ली जल्दी से। पहले भर ले। चला भाई, भर जा, बैठा। वो सब आया, अपने मौसिया का बियाह करावे जाए का। कौना मल्लू कार्ड लेके आवा, मल्लू लोग नहीं आवा, जल्दी आवा, राशन कार्ड। हाँ, कोटेदार। चलो, अंगूठा लगाओ। अरे, इतना छोट के सुरती खा लागे, का अंगूठा ना लागत है? अरे, बाप कमाता है, तू सब चला है राशन ले, अंगूठा लगते ना है, नहीं, हमका परेशानी होता है। कोटेदार, चाहे अंगूठा लागे, चाहे ना लागे, राशन लग जा। कोटवा तोरे बाप जाते, जब से चड्ढी ना पहनत रहा, तब से कोटा चलावत है। 20-25 साल से कोटा ली नहीं। तोरे बीसन जने आवत हैं। अंगूठा ना लागता, जा बाप का लिया का, ना देख गान ला फिर से देखी, चल, लगा अंगूठा। ना लागत आवे। कोटेदार, गोड़वा का अंगूठा लगा दे। गोड़वा नहीं भाई, सबके लगा देला तू हियाँ आया, हाँ? सारे अनपढ़े अनपढ़े रह गा, तबे तोरे सबके खातिर सरकार योजना चलावे कि राशन वासन दे, थोड़ बहुत परिवार चल सके। ना तो सब खा बिना मर गया था सारे। तुम सौ बा, पढ़े लिखे आइए ना है। कोटेदार, औकात से रहा करा। अच्छा चल, चल भाई, चल राशन बांटी के छोड़ चल। तो है पहले लाख जोन भरा था, हाँ? चल बारी में, चल, नाम बोला उसके का। चल लौड़े जो ना पहले लाख रंग बाबा। चल लौड़े पकड़ेगा। बस लौड़े हो गया। ना 10 किलो चाहिए कोटेदार। 5 किलो का बाप ले गया, अगले महीने में दारू पिए पैसा ना रहा। हाँ, तो इतना हमका चाहिए। हाँ, जा, जा, जा। जा जल्दी। चलो रे, जो नंबर राम, जल्दी आओ। जा ले, जा ले, जा, जा। चलो रे, यहाँ करोटा मौसी लगे हैं। चलो रे, आओ। कोटेदार, एमा बहुत लेड़ी है। और का, अपने घर बनाई था, जौन मिलत वाला ही नहीं, ये मिले। आज तार राशन कटवा के तोरे घर सरकारी नौकरी आवत है। कहा तो उठो ना, लगभग ओकर समझ ही नहीं। चले, चले, ले। ले ना, मुँह दे नहीं के। ले, ले। ले जा। जा, लेकिन अब बाप लिया का है, अंगूठा लगा ले। कोटेदार, बाप ना जाते, मौसी है। मौसी लिया है, जा। मैं मुर्गा बनवाया, कहीं ले जाते, चावल खत्म हो गया। जा, जा, जल्दी जा। चली यार, देखी गाँव में राशन बँटा है, लोग पाए होइहैं, पिए खाए के देबे करिहैं। राशन लेता हो का? हाँ, यहाँ राशन लेते। अरे, ये मेरे सबके राशन का गरीबा। हाँ, हाँ, काहे ना खरीदे, आवा। लो, ये ले। आते हैं पहले तो भी। हम तो यार लग गया मुर्गा दारू आराम से पिए हुई घरे बैठ के। ठीक है, तैयार राशन दाब देखा जाए दोनों हो। चल, ठीक है, आते पे बैठा रहो। चलो भैया, बोरिया दे दो, तो राशन फिर मिले। हाँ, हाँ, दे दे बोरवा। चल, दूसरा मिला ला। ले भैया, मारो। हाँ, ते ठीक है, फिर ज्यादा पैसा होई। अरे, तो हमका लेकर सिगरेट और बीड़ी। अब लइका बनिया दारू और बकरा खा बनिया इडली। चल, हाँ, बैठा रहो अभी। कहाँ रहो बे? हाँ, बैठे रहो भैया। ये पैसा? जौन गेहुआ चौरा बेचे। एका तू करे ले, राशन कोटो पे तू फ्री पाया, कैसे पाया? हम तोरे उ अंगूठा लाए रहने। अंगूठा फ्री में आवत है। अच्छा, ते सही सही बता कि गेहुआ चौरा फ्री पाए है कि पैसा पाए है? फ्री पाए है। तो फ्री पाए तो तू का करे पैसा मांगे आए है? हेलो दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया है तो आप लोग लाइक करें, सब्सक्राइब करें, सब्सक्राइब भी करना और बेल आइकन दबाना ना भूलें। अच्छा रुका, पानी मांगा। पानी लाओ। अच्छा। आवत है बाबू। अलग पानी। करे, इसका बार बार पीछे जाते का? यार, दुबई से हमार दोस्त आवत है, ओका लावे हम तो जाइन न पाओ। साइकिल चलाओ तो लुंगी में फाड़ ये का लावे यार। तू का अपने नालायक बेटा में समुआ कही। समुआ रे। हाँ बाबू। यहाँ। जा देख, दुबई से तुम्हारा दोस्त आवत है। अबे चरी काट के आवत आई, देखा धरते मान तुरंते बोलावत है समुआ रे। अरे यार, दुबई से हमारा दोस्त आवत है, जा ओका लिया लावा। हम लिया हुआ है ना जा। काहे ना जावे लिया के लावे? देखता साइकिल, साइकिल एकदम निपुण ये बात है। अरे जा, बहुत पैसा लावत है। हाँ, पैसा लावत बा? पैसा ना यार, पैसा लावत है। पैसा? हाँ। रुका, साइकिल ये देखी बनिया यहाँ पहले। बाबू, एका कबो ना वो करत है। देखी टायरवा मौना उना बा। ए, हड्डा ये बा, रुका बाबू बताई पहले। बाबू, जैसे तू झुरा गया, वैसे साइकिलियो झुरा के बैठा है। 10 दिन से पड़ी आ घामे, ओकर धोगे उगे ना झुरा न जाए। उतार साइकिलिया के हमार, तू धोबे के यहाँ? मतलब सब हमाइन करी। और का? तू लगा वो तू चलावत है साले मा साइकिल लेके। उ टूटाई फूटाई हम ओका कबो छूबे ना करे। अच्छा चल, बेइज्जती न करते, जा थार लग जा। थरिये देखी कहाँ रखे है। बाबू हमार एक काम बहुत सही करे हैं, थार खरीद ले हैं, जेका चाहा उही के लइके चलावा। शेख साहब आवत हैं, चल के उनका लइके आउबे, ओकरे बाद ही पैसा वैसा सब लाद ली। घामे माँ गाँड़ फटी आ, बाबू के शेखे पीछे पड़ा हैं, का बताई इनका। इधर इंडिया में कोई मैन नहीं दिखती, मेरा साला पैर दुखती इधर। साला मेरे दोस्त का साला बेटा अभी तक नहीं आती, मैं पैदल जा नहीं पाती। चलो देखता हूँ, मेरे दोस्त का बेटा आता होता अभी। हे मैन, हे मैन, थोड़ा रुकती, मुझको उधर गांव में लेके चलती। हट, कानी कान मंगता है कि बस आ। लगता है इंडिया के लोग मुझे आशीर्वाद दे के जाते हैं। शेखो साहब कनी कहाँ चला गया, इतना देर से हेरत हेरत एकदम झुराई जात है ई घमवा में। ये साला कोई आता नहीं अभी तक। हे मैन, हे मैन, रुकती। हे मैन, हे मैन, तुम बगल वाले गांव से आती? हाँ, बगलिन गांव से आवत है। वहाँ पर मेरा एक दोस्त रहती, उसने किसी को भेजती। तू शेख साहब है? हाँ, मैं दुबई से आती। हाँ, माँ बाबू भेजे हैं, चला बैठा, पीछे बैठ जा। कैसे बैठती? और पीछे से ऐसे ना आवा, बैठा। शेख साहब, बैठा, आवा, बैठा। साला इंडिया में कनी कौन कौन थार होती। शेख साहब, ऐसे ना बैठे खोज। हम बताए इंडिया में पता नहीं कैसे कैसे थार होती। रुको, मेरे चोट लग जाती। चलो, लेके चलो, मुझे देर हो रही होती। चला शेख साहब। शेख साहब तो पैसो लागत रहे, रुका पूछी तो। शेख साहब, जौन पैसो लागत रहे। हाँ, मैं पैसा भूल ही जाती। रुको, मैं पैसा लेके आती। इंडिया में इतना चोर रहती कि मेरा बैग चुरा के लेके जाती, इसलिए मैं यहाँ पर लुकवाती। चलो, पैसा मैं लेके आती। चल शेख साहब, बैठा। बैठ लिया शेख साहब? हाँ, मैं बैठती। तुम जल्दी लेके चलती, मुझको देर होती। हेमन, हेमन, थोड़ा रुकती। क्या तुम्हारे बाबू की तबीयत ठीक होती? ना ए शेख साहब, मेरे बाबू पेट झरत बा। ये पेट झरती क्या होती? पेट ना झरत जानता है? मैं नहीं जानती। जो लैट्रिन में जात है, हाँ। वही। अच्छा, अच्छा, मैं नहीं जानती। चलो। हेमन, हेमन, थोड़ा रुकती। अभी कितना दूर तुम्हारे बाबू का घर होती? अरे शेख साहब, इतना परेशान करे यहाँ कब्बे से, बैठा रहना, अबे उतार भाग गया घरे, भाई पैदल रहे होगे। अरे नहीं, नहीं, मैं मनी लेके चलती। हाँ, ले चलते, रुका रहा शेख साहब। अरे मैन, इसमें बड़ा घाम लगती मुझको। बाबू कहे यहाँ छतरी लगवावता है, एक दो महीने में लाग गए, टेंशन न ले। अच्छा, मैं एक दो महीने में दुबई यहाँ से आती? हाँ, एक दो महीने बाद जाया, अब एकदम बढ़िया घूम के पूरा गाँव, शहर पूरा घूम ले। चलो, तुम्हारे बाबू से जल्दी मिलती। कब आएगी? हमारे बाबू के दोस्त आए हैं दुबई से। दुबई से आए हैं तो खूब पैसा लेके आए। चला, जैसे बचपन में चोरी कर कर सब बहना कर रही बजे। तुम दोनों लोग आपस में कान में क्या बात करती? अरे शेख साहब, एका कहता है कि दुबई आदमी बहुत सही होते हैं। अच्छा, मुझको ठीक कहती? हाँ। चलो ठीक है। जौन कहा था चोरी वोरी बात ना, ये मेरे पापा के दोस्त हैं, चोरी कर दे भाई तो कल लुटाई मारब बहन। डाल ले। चलो ठीक है सामू भाई। ठीक बा। शेख साहब, उतरा, आ गया घर। आ गया तुम्हारा घर? हाँ, आ गया। चलो, मैं उतरती। सलाम, सलाम। सलाम, सलाम। बाबू, इनका लिया चला है तोरे दोस्त वोस्त का। तो? रास्ता में कब्बे देखा था, चपर चपर वही करे हैं। कान पूरा खा ले, हम जाते हैं अपन काम करे। अरे यार, इनका इंडिया के बारे में उतना ना मालूम है, तो गुस्सा ही जाता है। का करी, वो रास्ता में पूरा बोलत, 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 बोलत मूड खराब हो गया। अरे, मुझको कहीं पर बैठाती, मेरा पैर दुखती। जा, ले आवा, कुर्सी ले आवा, बैठे। अब छोटका बेटा में ताला है, हम जाते ही घरे। जा, खा। आती तुम? उनका कुर्सी मंगा दो, कुर्सी लाओ रे। सुनता ही ना है ना यार। चलो, मैं यहीं पर बैठ जाती। बैठा है। यहाँ पर कोई सोफा वोफा नहीं होती? सोफा है तो, ये देखो, ये सब सोफा है, ये देखा था, हम पूरा आराम करता है, ये तो सोफा है। नहीं, नहीं। अरे, इंडिया में तुम्हारे पता नहीं कौन कौन सी सोफा होती। इधर रास्ते में जो जो थार भेजती, पूरा सिर एकदम चकरा जाती घाम के मारा। अरे, अब क्यों हमें छाता लगवा, कहीं लगवा दे छाता रोआ। अच्छा, रुका, पानी मंगा दे। पानी लाओ, अच्छा। आवा बे बाबू। अलग पानी। अरे, ई कबाड़ वबाड़ बेचे जाते का? बाबू, ये गुड़ है। ऐसे शेख साहब खाइए, ऐसे। इंडिया में कौन कौन सा गुड़ होती? शेख साहब होगा, छोड़ा ला, पानी पिया, ला। अरे यार, तुम्हारा बेटा मुझको क्या क्या खिलाती? हट, लग जाएगा सब। बाबू, ये पानी, ये तो पानी ला रही, जनप के अपने गौरम पथौरी के लग गई है, एक साल पहले वाला। हट, लग जाएगा, भाग, भाग। जा तई, बिना पैसा फिर बुलावा ना करा। लग जा तू। हाँ। यार, तुम्हारे इंडिया में मेरे प्यारे दोस्त क्या क्या लेके आके मुझको देती? अरे, वो बकलोल रहन है। तुम यार अपने बेटे को समझा भी नहीं पाती। अरे शेख साहब, बताओ तो, वो बहुत बकलोल है। ओका कहे उ साला भाग गवा। साला मुझको रास्ते में लेके आती, पूरा मेरा दिमाग पगलवाती हो। तो कहा तू पगलवावत रहे दिमाग। दूसरे दिमाग, दूसरे दिमाग।